चली भइया, घामे बैठी, जाड़ लागत है हो। हे राम हो। लमटेन, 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 लागत है कुरिया म तो नाहीं बैठा है, जाई देखी। तो ई बहलवा हमरे पता नहीं कहाँ चला गए ससुर, आवत तो कुछ चीनी उनी मंगाई ली, घर मा नाई है। अरे लमटेन भाई, तोरे घरा गए ना, तू हियाँ बैठा हो, और का हाल है? बढ़िया है भइया, घमौनी करत रहे हम। अच्छा। ये कैसे बाबू सवेरे सवेरे दर्शन दिहो? आए ना, काम रहा। हाँ बाबू, बिना काम का का करे गरीब के आइबो, कौनो काम होई तब्बे आयो। लड़को के शादी ठाने हन, जान पायो है, ये छुट्टी ना मिल पावत भैया। अच्छा बाबू, ई बात है, तब्बे आयो है। तो कब बतायो बाबू, कौने महीनों में परी? फरवरी में। भले आयो, नहीं तो हम जानी ना पाई। और सुनो, ई तोरे हियाँ ओखरी है? हाँ बाबू, ओखरी तो है। हाँ, तो ओका केउ दिहो ना? अरे, अब बताओ, तोहार बात काट दे पे। हाँ, वह कहा आन है। ठीक, तुहैं मिल जाई। हाँ भैया, तो कपड़ा वपड़ा सिवा लिहो, ई ना कहो कि बाद में कि ना बताए रहा। नहीं, नहीं बाबू, सिवा लेबे। हाँ। पिताजी, गुड मॉर्निंग। हरामखोर गुड मॉर्निंग बोलत है, गोड़ छू सारे। यार, तार दिमाग खराब है, पढ़े लिखे हैं तो हम गुड मॉर्निंग ही बोलेंगे, ठीक है? हरामी लड़का है यार, कहाँ रहता है सारो? मत दूध खुआओ। बदतमीजी करबो हमसे? सारा किरिच हमार खराब कर दो यार। अपना धोती कुर्ता पहरे तो वह जाने बाटे हो। 1000 रुपए का पैंट हुआ, 5000 का बुशर्ट। तो का करी हम? खाली बहलपन करे, कह दो तो का? पैसा ले लो, जाओ चीनी ले आओ। तुका का लागत हम चीनी जाबे लावे? हम सिर्फ फैशन बनाए के घूमब, ठीक है? खाली फैशन बनाए के घूमी है, भाग यहाँ से। अच्छा पिताजी, नाराज मत होइए, बैठिए। बप्पा, आईफोन नवा निकसा बाटे, अभी कलिहे लॉन्च भवा, हम सब रिकॉर्ड बनावे चाहते, सबसे पहले हम ही खरीदी। आईफोन निकसा है? हाँ। तो फोन तो बहुत दिन हो गए निकसे। अरे फोन ना, आईफोन कंपनी, एप्पल। ई का हुए? बहुत महंगा मोबाइल है, विदेशी कंपनी हो, तू ना जानत हो, तू पैसा दो खाली 1,80,000 रुपया। हम गोड़ी गन्ना, ये सारा आईफोन चलइहैं। खोपड़ी ना खराब करो बप्पा, दूसरे चक्कर हमार कपड़ा मैलान बाटे। तो जाए के उतार के धोए डारो। अरे हम धोइबे कि हमार मेहरुआ धोई? कोई धोई, हमसे मतलब नाई है, हमें खाली चीनी लाइके दियो बस। बताओ तो नाई हो यार, कौन होई? दुई ठो बीमारी अब हम मुँह मारा। अंकल देख लियो, हमरे घर में दखल अंदाजी ना करा करो, एक बताइ दीत है। एका बताइ दियो हम के होई? अरे का बताइ दिया यार, के हो? ए चुप, ये सार गांव के सबसे बड़ मनई हुए, इनसे तनी इज्जत से पेश आओ। तो उनसे कम बड़ मनई हम बाटेन? समझा दियो। भाग ऐसी से। देखो, बड़ा बदतमीज है वो। लखनऊ पढ़े खातिर भेज दिहे रहेन ना। हाँ, यही तो हमरे हियाँ होते हैं तब देखते हो, मुर्गा बना दी सार का अब तक। हम सोची थे कि इन्हें बकरा बनाई दी। हाँ, ये बदतमीजी। चलो चलित है, और कुछ हमें देखे का इंतजाम, ठीक है? ठीक। और रही। हाँ, हाँ, बिल्कुल, पक्का है, बारात तो बिल्कुल करब। हाँ, ठीक है। ठीक। पता नहीं के जानी का करत है, कुल लकड़ी हर हुआर परा है, हैं? हमार तबियतो नाहीं सही है, हैं? ए, सुनत ही रे? कौन फरमाइश लेके आयो है? अरे फरमाइश लेके आई तब भैया यार, कपड़ा हमार धोई दो। तो कपड़ा में का लागे, चिक्कन तो है। अरे भाई पहिरे वैसे बेरवा कवन चीज लाग गवा है कपड़ा में यहाँ? अरे यार, मैलाए के बाद देखत नहीं, पूरा एकदम धूरे धूर लाग बा, एका धोए के, हमें पार्टी में जाए के बाटे। अरे तो सुबेरा पहिरे अबे गए हो, क्या जानी कहाँ रंद के आयो, तब फिर चली धोई। क्या जानी कहाँ रंद के ना आने, पप्पा ढकेल दिना, गिर पड़े ना भुइयां में यहाँ। अरे तब नहीं चलुइया होई, तबे तो ढकेली नहीं तार पप्पा। तू यार हरदम हमरे पप्पा की तरफ से रहत बाटी। है तब काकर तरफ से रही? बढ़िया है भाई, जो कौनो चीज हमसे मांग लियो ना, तब तहार बताए भी लागी। मंगबा काहे ना, तुसे ना मंगबा तो गउँवा वालन से मंगबा? दुनिया के लड़के भैया नौकरी पावत हैं, गाँव के दुई लड़के नौकरी पाइन, एक लड़का हमार बहल्ला है, कुछ नहीं करे लायक, हम तो यही टेंशन में मरा जाइत है। हे दुलहिन। का बापा? बहल्लवा कहाँ है? आए रहा कपड़ा कह रहे कि धोई दी। ओकर सारे कपड़ा धोए ना, हमसे बुरा कोई ना होई, एका बताए दीत। जो कच्चा किहा रहा था, डेली कपड़ा धोई दियो, हम नाई धोई बोई, मना कइ दिया ना। ठीक है, जाओ घर मा। हाँ। जितना रिश्तेदारी है, सब जगह नेवता दइ दिहन, फुफ्फा बचे हैं, इनहू दइ दी, कहानी खतम हुई जाए। बैठा तो है फुफ्फा। फुफ्फा नमस्ते। नमस्ते बाबू, नमस्ते। कहाँ सवेरे सवेरे अचानक मा भैया? अरे फुफ्फा, भैवा हमार नौकरी पाए गा है रंजितवा, भागवत ठाने वह नेवता दिया है ना। बैठो बाबू, बैठो। लियो नेवतवा, हाल चाल सब बढ़िया है, और अपने बताओ हाल चाल। ठीक है बाबू, एक ठोरी भंगरिया के जानते हो? हाँ। वही टेंशन मारे जात है। तो ई तो पढ़त रहा लखनऊ, ठीक ठाक पढ़े लिखे है, तो कहूँ अप्लाई नाहीं किहिस? कुछु नाहीं बाबू करत है, अब ओकरे मन मा काव चलत है ओका तो वह बात जाने। आवे ससुरा, दोई थोपी लगाए बाद दिमाग दुरुस्त होइ जाई, हमसे उपट के नाहीं चलते। दुबई जाए के पहिले उन्हें हम ताक दियत रहे, तब मूत मारत रहे। मिले तब बताई कहाँ है? पता नहीं कहूँ घूमत होई बाबू। हे दुलहिन। का हुआ? देखत हो भैया, अब्बे कुछ खाए पिए वाला लाए होई तो बिना गोहराए बहरे फाट पड़ती। देखत हो बाबू, ये सोते रही, गोहराए लिहन, देखो डब्बा नहीं आए, मुँह फुलाए लिही। के हुए हो फुफ्फा? तोहर भौजी ना हुए? अरे हम नाय पहचान पाएन, अब 3 साल दुबई रहेन, सदिया भवा रहा, तैसे निकर गए। भंगरिया के मेहरारू हुए का? हाँ, हाँ भैया, वही मेहरारू। अच्छा, अच्छा, देखात ना है, कहाँ है भंगरिया हो? कहूँ घूमत होई। आवे तब बताई ससुरो कहिया। बाबू का करी एकर? बताई थे। ई का हो लेके आयो है? नेवतौनी हुआ है। ये नाऊ ना हुए, रिश्तेदार हुए, तोहर जेठ लागत हैं। अच्छा भैया, बुरा ना माने, हम ना पहचान पाएन हैं। अरे ओमन बुरा माने वाली कौन बात है? 3 साल हम दुबई में रहेन, तब ना आवत जात रहेन, ना पहचान पाए, है ना? सही है, पहली बार देखिस ना। हाँ। अब खड़ी होइके मुँह तकबो कि पानी ओनी लाइके देबो? ठीक है, ठीक है, लाइके ना भाई। ये केकर मोटरसाइकिल हो यार? ये तो कुछ चीन्हा पहचाना लागत है हमें। अच्छा, खदेरू भैया आए बाटे। भैया नमस्ते। नमस्ते, का हाल है भंगारी? ठीक है। साले खाली नमस्ते करे कहि दियो। कहाँ रहिस रे अभी तक के? घूमे गए ना, और कहाँ गए ना? देख लो खदेरू भैया। काहे पहलपन करत ही, बाप के यहाँ तंग किया है एकदम ते। अरे ससुरो, कहूँ काम धंधा करो, नाई नौकरी चाकरी के कहूँ फार्म डालो। फार्म डाले तो हम लड़ चटाई। साहब, तू सुधरबो नाई। बकवासबाजी ना करा करो ना बाप के सामने, समझ में आवा? बड़ा लायकदार हो ना। तू कम नालायक दिखाई पड़ी था का? जबान न लड़ाए हमसे ना, पे जूता जूता ओढ़ब, एका बताए दीत है। जब तू जूता पहिरता ना तो कहाँ से ओढ़बो? सर लाठी से मारब पे। अब पहिले तो ठीक ठाक रहिस, काहे इतना बदतमीज होइ गइस रे? ना भैया, का बदतमीज है, हम तो सुधरित बात है। देखियो, देखियो डराने। अरे हम रही थी 3 साल पहिले तो इनने मार मार के एकदम गुड़िया बनाई दी। नहीं, हम लड़का ही ठीक है, हमें गुड़िया ना बनाओ। देखो, बदतमीजी। हमहू सही मेर करे लाग्यो। अरे तो सुधरे ना लियो ना, जेंडर काहे हमार चेंज करत भाई? अरे जेंडर ना चेंज करे कहा थे, कहावत हुआ है वो, उतना चलत है। अच्छा, हम कहीं हम लड़का से लड़की हमें बना के बात करत हो। कब आए भैया? अरे अब्बे आए है भवा 10-15 मिनट। पहले तो तू हमरे खिया ना आवत रहे, ये आज कैसे चला आयो? तुमसे जौन छोट है भैवा हमार, हाँ, हाँ। रमेशवा। ब्याह तो है ओकर? बियाह बाटे होइगा? हम कहिए ना, कही बाटे, हमारो फिर से कइ दियो बियाह, हमसे वाली नाहीं ठीक। साले, एक बियाह कइ दिहे ना, जौन पछताइत है, दूसर बियाह कइ दी। हाँ, तो हमरे मन के देखो, इतना सुधर के रहब ना कि तू याद करबो। देख लो बाबू, ऐसे बड़ा हो, देखो जबानबाजी के पटर पटर किया है तोरे सामने। जौनी मेहररुआ तहारी कौनो कमी है करे मा? तो एका यही राख लिए ना। ये देखो, ये देखो, ये देखो। ससुरो, मने अपने बाप का अहमियत कहा था, फुफ्फा हमार जैसे मरिन बुआ, तब से मेहरारू के बारे में सोचिन नाहीं है कि हुअत कौन मेर ही। अच्छा, मेहररुआ जौन गोबरा पाथे जात ही नहरियन पहिया, हुआँ जाके झूठे बतुआत है बैठ के, हमें बतावत हो। कैसे, कैसे हो? अच्छा, वो सब बात हटाओ। हाँ। ये एक बात बताई? का? देखो, एकर भाई छोटका रमेशवा नौकरी पाई गए है पुलिस से। अच्छा, तब तो पार्टियां बनते हैं। हाँ। पार्टियां बनत है कि भागवत ठाने हैं, तुहू इनवाइट हो, तहार मेहररुआ इनवाइट है, फुफ्फा के लइके जाइत है। फुफ्फा के लइके? हाँ। अरे तो घर कमवा के करी, हम भैंस गोरू न चलाए पइबे, एकरे चक्कर मा ना रहे। बाबू बिलाई जाई, एकरे सारे छोड़ दे, पूरा घर कुरिया नाश होइ जाई। अरे तब ठीक है, घर ही देखो, एक दिन बची तब आए और का। लेकिन हम भागवत के दिन ना आइबे भैया। तब कही है? हम ओकरे 3 दिन बाद आइबे, हमें अलग से पार्टी चाहिए। हाँ, खाली बहलपन करे के, नौकरी के बारे में का कुछ फिकर नाहीं है बाबू। अरे ससुरो, वही दिन आइबो तो अपने नात बात कहिया बुलाया है, केउ मास्टर है, केउ डॉक्टर है, केउ इंजीनियर है। इंजीनियर है। इतना आदमी के बीच में रहबो तो दिमाग खुल जाई, तुहू कहूँ ना कहूँ लाग जाबो। मेन मेन मनई के बीच में हम ना आइबे, जे हुए जे कहे, "तू का करत हो भैया?" तो हम का बताई? एकरे वजह से हम 3 दिन बाद आइबे। हाँ, लत्तन के बीच में बैठा है बाबू, लत्तन के बीच में। फिर यार बप्पा यार, दिमाग ना खराब कर को, हम तो का लत्ता दिखाई पड़ी था। बदतमीजी ना किहो, तू चिंदी दिखात हो एकदम चिंदी, लत्ता तो छोड़ो। तू हमरे इतना बड़ा रहो तो कै रुपया कमात रहो? हाँ। का बताऊँ मैं? पूरा खेत और बारी। फिर यार, वह खेत बारी, वह खेत बारी, और कोनो काम नहीं तोहरे दिखात पड़त है? देखो बाबू, देखो। सब देखित है। आओ, तोहार मेहरारू कहाँ रहि गई हो? पानी लावे गई नहा। गाना गावे में बाज गई है ना? गाना? हाँ। ऐसा संस्कार तो दियो। ऐसा लगाई लियो, ऐसा लगाई लियो, अब नीक लागत हो। जाई तो बलाई लेके आई थे। बहुत नालायक होइगा। संगति गुण, हमरे ख्याल से जहाँ पढ़त रहा वैसे इहू से बड़ा बड़ा नालायक लड़के रहे होई, तब ये सारे बड़ हरामी भवा है। हॉस्टल में भेज दिया रहा है का? यही लिए तो यहाँ बहलपन करत रहा, तुमको हॉस्टल में भेज दी, सारे का छुट्टी पाई जाई। गलत के हो, बीच बीच में जावा आवा करते हुए तो इतना ना बिगड़त ही सार। अकेले रहन ना, यह नाते जाए नहीं पाए। हाँ। अरे तो फोन लगाई देते तो रमेशवा चला जावा करत, घूम आवत। दिमाग नाई पुरइस बाबू। अरे चलो ठीक है चलो भाई। देखी ना हो, होटल तोहे चाय पानी पियाई लाई बाबू, इनके सबके भरोसे रहबो तो प्यासन मर जाबो। अरे तब हम भरोसे का रहा है, तहार जिंदगी है तब तक आई जाई था, ये सारे पूछिए तो आई जाब, नहीं तो छोड़ दिया नात बात। चलो। धरे रहो अपन पानी, हम होटले पियाए लाइत है। चलो बाबू। ए, कहाँ गए रे? हाँ, का हुआ? खदेरू भैया गए? हाँ, वो चला गए, मारे रिस्के पानी गए ला, नाला सुखाए गए रहा, तो गए चौराहा पे यहाँ चाय पिया। हरामजादा, तो तोहका पनिया तुरंत नहीं लेके आओ चाह रहा। तब का करी, वो अरसलवा खराब है नाला। वो अरसलवा खराब है। पछलारा उठिए तो पनिया पकड़ रहा था, जब दिन में कोई नात बात आई है तो तन्ने पनिया न पकड़िया। तब लाए के लगाए दियो अरसलवा। लगाए दियो। अब लइबो हम लोग पानी वानी देबो? का कुछ जोत के आया है? हाँ, हर जोतत रहे, तोहरे बाप दीन नहीं रहा 10 बीघा। अच्छा। बढ़िया है, सवाल जवाब करत हूँ। हमसे सवाल जवाब करबो ना, तो फिर तुका भेज देबे। भेज ना देता, तू तो छुट्टिए पा जाते। हाँ, तो हम तो वही चाहित है। दूसर बियाह करी, नवा नवा मेहरारू आवे और ठंडी है ये। अच्छा, ये लागे जाओ दूसर मेहरारू। अरे तो चल रे, भाग, जा भाग। कपड़ी खराब कर दिए थी। अच्छा, धरा तो है पनिया। ए भैया, ये तोरे बाप के घर हुआ? हमरे बाप का ना हो, आहन काका कहिए रे। तो काका खेरे हो तो जाओ, काका खेरे हो, कौन है काका? तोहरे कै बाप है? यार, बाप लेना चाहो ना, बहुत बुरा हो जाई। लागत है खसका है दिमाग में को, तोहरे बप्पा का है नहीं यार। अच्छा, अच्छा, कौनो काम रहा भैया? हाँ, ना, ना खुशखबरी दिए। कौन खुशखबरी? हाँ, ना। है का? केकर बियाह? तहार। बियाह ना तय होइ गए, हमार नौकरी लाग गए। एक काम करो भाई ना, तू निकल जाओ यार। ई काहे निकल जाए यार? भाई तू चला जाओ यार, बाद में। ना, हम ना जाऊ अब। काका कहेन खुशखबरी दे, हमरे बप्पा के दोस्त यार, तोर सब नौकरी पास हो तो हमरे घरा खुशखबरी देख जगह मिलत बाटे। तो यार काका पुरनिया है, हमरे बाप के दोस्त हो तो उन्हें ना बताई तो केका बताई? एक तो साला हमरे नात बात में हमरे गाँव भरी में इतना नौकरी लागत है ना कि हम नौकरी सुन सुन के यार कचाई गए हैं यार। और जितने तोहरे सबका नौकरी लागत है उतने हम मारा जाइत है। तो तोहार ना लागे तो तोहें जलन होबे के? जलन के बात ना है यार। हाँ, तब कौन बात? जब तोहरे सब पहले पढ़े रहो लाग गए, अब वैकेंसियाँ इनसे तो कहाँ नौकरी खरीद लाई हम? नौकरी खरीदे से नाहीं मिलत है, दिमाग से मिलत है, ठीक है? अच्छा, तो हमरे दिमाग में भूसा भरा है का? हाँ। उल्टा ना बोलो, चलो निकलो, निकलो। अभी नौकरी लाग गए, हाँ? अगले साल बियाहो हमार होइ गई। प्लीज यार भाई, बियाह ना करो। ई का है? तू हमरे मेहरारू लिहा जाओ। सारा है दिमाग दिए, शादीशुदा मेहरारू हम रखब? नौकरी चाकरी लाग है, बतुआ है वहाँ। अरे तो वहाँ पैसा ना लागत भाई ना। एक से एक पूछे थे दुआरो पाया, ठीक है? तोहरे घर ना है, तोहर बप्पो तुहें मार पीटे। अरे यार भाई, हमहू है जुगाड़ मान नौकरी, हमहू पइबे अगले साल या ते बरसा पाई जाई, तो हमहू तो दूसर बियाह करे वाले हन। वगा कुल हम ना जानते, काका हो। अरे वो काका ना है यार, हमरे खदेरू भाई आए रहे, बुआ का लड़का। हैं? अरे बुआ का लड़का ना, भुलाए गए, कंफ्यूजन यार। हाँ, तो वैसे मतलब हमरे खदेरू भैया आए रहे, उन्हें लेके चाय पियाओ यार। चाय पे हम जाए थे होटलो बधाई। अरे भाई यार, तू चला जाओ यार, तू आयो कम से कम 100-200 साल बाद हमरे घरे, ठीक है? ठीक है, खुश रहो, आशीर्वाद मांगत हो, हम जाए थे कहब काका से ई बतिया, ठीक है? हमार नौकरी लाग, हम उन्हें दिया बधाई। अच्छा, तू जाओ, बाद में दे दो यार, 3-4 दिन बाद दे दो यार, लेकिन अभी ना दो यार, क्योंकि जितने तू बधाई देबो, उतने हम कूटा जाब हियाँ। कूटा जाओ चाहे पीसा जाओ, हम आज रातों मिल जाए तो बधाई दे, जाई थे। फुफ्फा। हाँ बाबू। तोरे गउँवा किनरवा वाला होटलवा अब चाय बहुत बढ़िया बनावत है हो। देखा तो कितना भीड़ लागत है बाबू। अरे पकौड़ियो बहुत नीक छानत है। नंबर एक माल लावत है और मसाला बहुत जबरा राखत है बाबू। नाहीं सार, एक बपवा रहा ई, तब नाहीं ठीक बनावत है, जब से लड़कवा सम्हारिस ई। देखो ओकर बपवा चुनिया रहा ना। तब वो धंधा थोड़ी होत है। काका, का तोही घेरे घर आ गए ना। ऊ का करे बाबू? काम रहा। किस काम रहा? आज नहा हमार नौकरिया लाग गई इंजीनियरिंग में। नौकरी लाग गए? हाँ। बहुत बहुत भैया जान जाओ कि बढ़िया केहू नौकरी लायक घर मा। तुही मारा आज नहा बप्पा कहीं ना जाओ घरा बताए दियो, ठीक है? सझवा के पार्टी वार्टी है तो ना हुई चला आयो। चला अइबे बाबू, चला अइबे। हुआँ घरा गएन तोहरे, जौन एक ठो तोहर लड़कवा है, ऊ सार बद्दर दोखी है, सार पढ़ लिख के जाहिल है। अब का बताई बाबू, अब रस्ता ना ओकर बुराई करो, गाँव वाले। बुराई करे वाला बतिये है, गएन हुआँ हाथ गोड़ पकड़ला, कहता हमरे बप्पा ना बताओ ना, हमें बोली है डटी है, नौकरी लाग गए तोहार तो। हाँ, वो सार जानत तो है कि हम कोनो लायक हन नहीं। हाँ, तब्बे तो कहत है कि का नाम है, एक बात ना बतायो। फुफ्फा देर होत है, हम्मे चला। अच्छा, चलो ठीक है, आइब, आइब, संग ठीक है काका, चला हम जाइत है। ठीक। ठीक। केकरे घरे रहत है? हाँ? केकरे घर के लड़का हुए नौकरी पाई गा? बाबू, ई हमरे गउँवा मा सुकई के नाती हुए, बहुत पढ़े में तेज है। अच्छा, अच्छा, इंजीनियर होई गा है ना? हाँ, बतावत तो रहा। पैसा ज्यादा है इंजीनियर में यहाँ। अरे, तो घरा से सक्षम है बाबू। हाँ। का हुआ यार? और कोनो काम धंधा तोहे है कि नहीं है हो? अरे फुफ्फा, लड़का जवान होइके यस ना हाथ उठाओ, कोनो गलत कदम उठाई ले तब। अरे गलत कदम हम ना उठइबे, गलत कदम तो ये उठइहैं। ज्यादा ना बोले, वह देख लो सुकई के नाती नौकरी पाई गए, रास्ता मिला रहा, बतावत रहा, जान जाओ गाँव भर में हम बेइज्जत होन जाइत सारे। एक तू पढ़ लिख के इतना हरामीपना कह देते कि एक न, अरे चपरासी न बन जाते तो ठीक रहा। अरे चुप रहा यार। चुप रही, चुप रही। अरे नौकरी पाई गा तो का करे जाए, अपन जान दे दी। नहीं, हम अपन दे देब, दे देब अपन जान हम। तू दे दे तो नौकरी हम ना करी। अरे चुप रहा यार, दोनों जने हमेशा लड़ते रहत हो। भैया ऐसा बोला करत है, हरदम मारा करत है यार। कौने चीज की तैयारियां करत रहे हो हुआँ? ऊ नरिया का कही थे? नरियका तो हियाँ प्रधानी वाले में रहत है। जे अनपढ़ गंवार रहत है, वह नरियका करत है। अरे चुप रहा यार, ऊ का बोलत है? सफाई कर्मी वाला। सफाई कर्मी? यह करबे करी है। चुप रहा यार, भुलान, मास्टर के, मास्टर के। अच्छा, मास्टर के। हाँ। तो वैसे लखनऊ से ना निकरे तो इलाहाबाद चला जाना है, प्रयागराज। हम बिहार में जाबे, नौकरी मिल जाई। हाँ? बिहार में जल्दी मिल जात है। तब बिहारे भेज दे फुफ्फा एका हो। आपन गाँव देश छोड़ के सार बिहार जइहें नौकरी करे। अरे तू बिहारे चला जाते हो, कौनो नौकरी तो कइ लियो। अरे अपने हियाँ वैकेंसी नहीं निकसत, बिहार में है धड़ाधड़ वैकेंसी निकसत है। तब तू सुबेरे बैग उठा लियो, चला जाओ बिहारे। हाँ, तो हम मेहरारू ना ले जाते हुआँ। ना ले जाओ, हियाँ हम देख लेबे, लेकिन हाँ, तो नौकरी ये तो चाहते हम चला जाते तो देखो ना, कहूँ ना कहूँ तुम बहुत बड़ा हरामी हो। देख लो बाबू, देख लो अभी। अरे तू बौरान हो ससुरो, जब देखिहैं ना तब कौन मेर के घर कुरिया चली। और बताओ, काम धंधा कैसे होई खेते बारी के? जाओ हुआँ खेत बारी देख के आओ, हम जब तक बात करी थे इनसे। फुफ्फा, भेज दियो कहूँ अलग तैयारी करे, ना होए दिल्ली भेज दियो। अरे उ जाए के राजी तो हुए, उ घरा छोड़ जाबे ना करी, खाली तोहरे मुँह पे कहि दिहिस बाबू। अच्छा। हाँ। थोड़े थोड़े तू गलत कहि दिहो, पढ़ते रहा जैसे ओके शादी कइ दिहो तू। बस यही तो कमी कइ दिहन बाबू। अब हमरे न में सबक देखो, ओके शादी हम नाई किहन है, अब नौकरी पाइ गा, तेल लगइहैं सब, तेल लगइहैं, चौपइहो देहैं। अब बाबू वह देखो, अबहीं मुदिरवा के देखो, रस्तों में कहते रहबे, उहू बियाह नाई भा है। तब वही बात है कि जे नाई बियाह करे रहत है, वह सफल होइ जात है। फुफ्फा अब चलित है, और काम धंधा देखे के ज्यादा टाइम होइ गया है। हाँ, हाँ भैया, बिल्कुल सही कहो, चलो अपन काम काज देखो, देर तो होता है। हाँ। जात भैया। हाँ भंगारी, देर होत है हो, और काम धंधा देखे के। तो सही चला जाबो। रुके के प्लान में रहे, लेकिन अब और सर सामान अरे, लावे के है। हटाओ अगवा से, जाए दियो। हटा तो हन कहाँ लगा इनके खड़ा बाटे। जात भैया। हाँ हो। तो जाओ, हम तो कहना रुकते हो। ओहो। हेलो। अरे लियो, रख लियो हो। हट भैया, हट, जाए दे। अच्छा, पाए लागी फुफ्फा। खुश रहो नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। तोहार आदत अबहीं सुधरी ना। सुधर जाबा। ससुर बियाह शादी कइ दिया, लेकिन अबहीं रुपया लेवे वाली आदत नाहीं गई इनके। हे बप्पा, नहाई ली? और कमवा तो नाहीं हमसे पूछ के करतो ससुर, यहो पूछ के काम करबो। अरे तो मजे मजे सुधरित है ना, तो तोही से तो पूछबे तब तो सुधर पइबे। बताई नहाई ली कि ना नहाई? अरे हाँ भैया, जाओ नहाई लो यार, यहो कोनो बुरा काम है? का हाल है? बढ़िया है बाबू, बैठो। का ओखरिया पहुँचवाई दी बाबू? बिहवा अबहीं नाई है। तब कैसे आयो बाबू? भतीजवा हमरे नौकरी पाइ गा है। तो ए, बधाई भैया, हो, भाई, चुप रहो, बधाई हो भैया, बधाई हो। सुन लेन भैया, जाओ। देखत हो। तू चुप रह तो बाबू। यार, हमरे गाँव में खाली नौकरी पावत है और कहूँ नहीं पावते। जब होते जब मुँह उठा के चलावत है, भैया नौकरी पाइ गा, नौकरी पाइ गा। तो पढ़े लिखे हैं, दिमाग लगावत है तब नौकरी पावत है कि ऐसे तोहरे निहायत खाली बहलपन करिहैं तब नौकरी पइहैं? पार्टी है। अच्छा। तो चला आयो। आई बाबू, आई। हाँ। ठीक है? ठीक है बाबू, ठीक है। काका, पाए लागी। खुश रहो भैया। काहे ना आयो रहा पार्टिया में रतिया के? अरे बाबू, यही टेंशन में यहाँ भूल गए, पता ही नहीं चला कि तोहार पार्टिया कलिहे रहा। अच्छा, घर आए ना, हमका तो जलन होते रहा नौकरी पा रहे, तुहुक तो ना जलन रहा कहूँ कहूँ। अरे नाहीं बच्चा, अब तू गाँव घर के लड़का हो, हमें तो और खुशी होती कि हमरे गाँव वाले इतना नौकरी तो गाँव में लावत है। या देखो एनहू भाई एक ठो भतीजा पाइ गवा नौकरी। देखो कहूँ ना कहूँ जलन रहा, देखो उठ के भाग गवा। तो वह भागिन जइहैं। जाइत बाटे और डीएम बन के तब आए, तोहे सब जन चुटपुटिया नौकरी पाए, छोटा मोटा ना, उ सब उड़ाई देबे। डीएम बन के लाल बत्ती से आइबे तब समझ में आई। देखत हो? का देखत का हो यार? अरे जे गरजत है उ बरसत नाहीं है। पहले हमार भैया बात सुनो, केहू के कब्बो मजाक ना उड़ावे चाहिए, समझ में आओ? जितने जेकर मजाक उड़ेबे उतने वो आगे जाई। जाओ, जाओ। लाल गुब्बारा उड़ाइए जाए हुआँ। अच्छा ठीक है, तो समय पता चली 2 महीना बाद। चलित बाटे। खुश रहो। चलित भैया, जोर कहा तो मैं जलन होत है ना, ठीक है। एक दिन तुहका जलन होई। ठीक है, ठीक। इतना तड़का रहा, लागत है सही कुछ कहि के देखाई का हो। अब देखो भैया, गए तो है। एक एंगल लागी उनके, चलो। भैया नमस्ते। नमस्ते, का हाल है भंगारी? ठीक है। साले खाली नमस्ते करे कहि दियो। कहाँ रहिस रे अभी तक के? घूमे गए ना, और कहाँ गए ना? देख लो खदेरू भैया। कट करो। हमें बोल। ई का हुए रे लेके आइसी? नेवतौनी। ये नाऊ ना हुआ, ये रिश्तेदार हुआ, तोहार भाई लागत हैं। बाबू का करी एकर? बताई थे। अरे, ओमन बुरा माने वाली कौन बात है? 3 साल हम दुबई में रहेन, तब नाय आवत जात रहेन, नाय पहचान पायु, है ना? सही है, पहली बार देखिस ना। हाँ। रुक जाओ, खा। फिर से करो। अच्छा, का दिए ना है। अब ये का दिए ना है, यहाँ ही है, तब देख ना। कह दे, यहीं अइबो कि वहीं चौकरा थी, चौक के। और तू आयो ना, जब हम कहा तोहरे पे लगाए कैमरा तो है। फुफ्फा नमस्ते। खोपड़ी ना खराब करो बप्पा, दूसरे चक्कर हमार कपड़ा मैलान बाटे। तो जाए के उतार के धोए डारो। अरे हम धोइबे कि हमार मेहरुआ धोई? कोई धोई, हमसे मतलब नाई है, हमें खाली चीनी लाइ के दियो बस। बस। सारा किरिच हमार खराब कर दो यार। अपना धोती कुर्ता पहरे तो वह जाने बाटे हो। 1000 रुपए का पैंट हुआ, 5000 का बुशर्ट। तो का करी हम? का करी हम? खाली बहलपन करे कह दो, पैसा ले लो, चला जाओ बाजारी से चीनी लेके आओ। अरे मैं चीनी लाने, रुक जाओ, चलो। खाली बहलपन करे कह दो तो का, पैसा ले लो, जाओ चीनी ले आओ। तू का लागत हम चीनी जाबे लावे? हम सिर्फ फैशन बनाए के घूमब, ठीक है? खाली फैशन बनाए के घूमी है, भाग यहाँ से। अच्छा पिताजी नाराज मत होइए, बैठिए। बप्पा, आईफोन नवा निकसा बाटे, अभी कलिहे लॉन्च भवा, हम सब रिकॉर्ड बनावे चाहते, सबसे पहले हम ही खरीदी। आईफोन निकसा है? हाँ। तो फोन तो बहुत दिन हो गए निकसे। अरे फोन नहीं, आईफोन कंपनी, एप्पल। ई का हुए? बहुत महंगा मोबाइल है, विदेशी कंपनी हो, तू नाहीं जानत हो, तू पैसा दो खाली 1,80,000 रुपया। ये हम गोड़ी गन्ना, ये सारा आईफोन चलई हैं। अब हरामखोर गुड मॉर्निंग बोलत है, गोड़ छू सारे। अब हमरे पे लगाओ। अरे यार, तहार दिमाग खराब है, पढ़े लिखे बाटे तो हियाँ तहार चलब गोड़ छुअब कि हुआँ नमस्ते करबे? चलो। अरे यार, तहार दिमाग खराब है, पढ़े लिखे हैं तो हम गुड मॉर्निंग ही बोलेंगे, ठीक है? चलो। ससुर नहीं के गोड़ छुआ जात है। देखो बप्पा, हम गोड़ वोड़ नहीं छुई सकी थे, नए मॉडल के लड़का हुए, ठीक है? कहाँ रहे हो? चीनी लावे के है। क्या लाना है? चीनी लावे के घर के। हाँ, तो यही सब तुम ही करो, हम नहीं करना है। भैया, तो कपड़ा वपड़ा सिवा लिहो, ई ना कहो कि बाद में कि ना बताए रहा। नहीं, नहीं बाबू, सिवा लेबे। हाँ। पिताजी, गुड मॉर्निंग। देखो भैया, बता दिया ना है, और कपड़ा वपड़ा सिवा लिहो। हाँ, ई ना कहो बाद में कि ना कहो है। डैडी। ठीक है? Good morning. लड़को के शादी ठाने हन, जान पायो है, ये छुट्टी ना मिल पावत भैया। अच्छा बाबू, ई बात है, तब्बे आयो है। अरे रामचंद्र भाई, तोरे घरा गए रहा, तू हियाँ बैठा हो, और का हाल है? तो ई बहलवा हमरे पता नहीं कहाँ चला गए ससुर, आवत तो कुछ चीनी उनी मंगाई ली, घर में नाई है।